हमार जियरा आज बहुत डरात है, का जनी काहे का, का जनी काहे के लड्डुइया ससुर बलाए बा हमरे बप्पा का। पता नहीं का करत है, कुछ समझ में ना आवत है। कहीं सिवाने में मिले हमें कल्हिया ससुर, का जनी का करत है, बलाए लिहिस हमरे बप्पा का अचानक लड्डुइया। आज हमरे यही टेंशन में यही जान लियो भूख ही नाहीं लाग कि हम खाना खाए होई, का जानी हमरे कौनो बुराई बतलवैया है, कुछ हमरे बारे में कौनो शिकायत करवैया है। का करी भला, का न करी, हमरे जियरा तो बड़ी खाई सिया यही जान लियो, का करी। ए लड्डुइया ससुर, जब तक तैसे बनी रही, बोलत रहे न, तब तक तो खूब बढ़िया मिठा रहा। जब काल एका दुरिया देहेन त ई कुआ पी गवा। अब का जनी कल्हिया हम जौन बरबरात रहेन सुनिस कि राम जाने नाय सुनिस। अब कौनो पता नाय, अब तो भगवान जाने का हुए, का न हुए। जीव बचाए बैठा ही, जीव डरुआए देखा। अब का जनी बप्पा गए कि नाही गए, कहीं घरे हैं कि ओकरे लगा चला गए, कहीं सुबेरवा जवैया रहे, भिनसरही कहीं जात ही हम उठते। बोला हम कहेन कहाँ जाबो, काहे ताए बलाए होए। ओकरे बाप के कौनो डर ना रहत, कहीं गवा कि ना, हमहीं रोकेन तो मान गए, का जनी का करता, कहीं चला गए बिना हमसे बताएन। अब पता नहीं चले, आगे आगे चले, चुप्पे चुप्पे हम सुने, देखित का बतलात ही दो जनी। लई चलते हाँ पिया, लई चलते हाँ, बिना बनतै गवनवा। लई चलते हाँ, बिना बनतै गवनवा, लई चलते हो। नहीं बनै हो रानी, नहीं बनै हो, अगहन मा गवनवा, नहीं बनतै हो, अगहन मा गवनवा, नहीं बनतै हो। पिया लई चलते हो, पिया लई चलते हो, बिना बनतै गवनवा, लई चलते हो, बनतै गवनवा, लई चलते हो। हमार बप्पा कहाँ मार गौनई गौनई गावत बहिरियान है। जानो लड्डुआ के लग तना जात है कि जानो ओकरे लगस का जानी लौट के आवत है, हमार खुशी है। का जानी कोनो अच्छी बात बताइस। का है हमार बप्पा पूरा खुश है, गौनई गावत बहिरियान है। लावा तनिका पूछी त का है हमार बप्पा कौनी खुशी में गौनैया गावत है आखिर से। अरे बप्पा, ओ बप्पा, कहाँ बहिरियान हमार फूल जगवल गप्पा भा बाटे पूरा। पूरा जन बता तना खुश है, उधर खुशी नहीं अमाती है। हियाँ दे का करत हस पिंटुअइया ससुर बैठ के? हम कहूँ आवत ही, कहूँ जात रही, तोहार का जरूरत है टोकै का? टोक देबी जरूर, अगर आज हमार काम ना पूर भा जात ही, तो तहिका आज मरे गोदन के आज काट दियब। उठाउब गोदा, तहिका काहे घबरान हस? ससुर कहूँ जात रही, कहूँ आवत रही, कुछ करत रही, टोक जरूर दे, चाहे जौन होइ जाए, माने ना। का जनी कौनी सगुनी सैती से जात है, का जनी कहाँ पर थाने बैठे मार गरजत है, जैसे बदरवा फाट जे, अतने जोर गरजत है, नहीं तो जात है, जाते ना, का जरूरत है हमें। अब बता तो का भा है, तो का चाहत हिस? हमरे हाथे मार खवैया हस, हमें लागत है। जाए देबे हस कि ना जाए देबे हस? कहूँ हम जात होई या ना जात होई, तो काहे हमें बार बार टोकत हिस? तोहर लागत है आज तोहर दयु नकचान है। हाँ। अरे बप्पा, तू जात ह तो जाता नहीं, का जरूरत है हमसे? अरे तू जा, जहाँ बिल्टी कमाए जात हुआ जा, ता सरकारी नौकरी नहीं छूट जाए, बिल्ला ना लागे तोहरे ऊपर टोक देन। अब सगुन होइगा, सगुन ना, अब सगुन होइगा तोहरे। हैं, का जानी कहाँ जात है, हमारे नाखे में टेढ़ होवा जात। अरे गौनैया गावत आवत रहे तो हम तो कहन का है बप्पा हमार बहुत खुशी है आज। और ता पूछ रहे नहीं तो हम तो बलौबा न कह दे। अरे यार ससुरवा, हम गाई बजाई चाहे नाची त काहे के हमसे लागत है? त काहे के बोलबे भैंस हमसे? चाहे जवन हम करी, तसे कोनो मतलब बा का? पे हम बनी रही जात हैं तारे मुड़ी के, त हमसे ना बोलती, हम अपन चला जाइत, बातें खत्म रही। अच्छा, तब तू हमार मुँहे नहीं देखबे रहे हो, हैं? इतना हम खराब हो गया ही कि हमार मुँहे तुहे नहीं पसंद है। जे बप्पा, हम तुहका ऐसा मनई ना देखे रहन कबो जस तू हो। जे, जे, जानो लड्डू एक लगा जाता हो मिले का वही से बलाए रह जौन कलिया। हाँ, हाँ, जा भी लिया, नहीं देर होई जे, जा। जा, कोनो का पता अच्छी चीज बतोबे हुए। जौन है अब तो अपसगुन भवे है, लेकिन भगवान से ये मनाओ जायो कि तो आज जौन हुए, जौन बतावे सब सही सही बतावे, गलत ना बतावे कुछ। अब तो तू जात आव, अगर तोहार काम न पूरबा तो आज तो हमका मरबो तो घर से निकाल देबो, जौन मनई हो तू लागत है वैसे तार आज। तो ससुर हमका जाए दे, तोसे नइये बोलब तब्बे सही बा, हम अपने जाई रास्ता, तोका जौन करे के हो तू करा, जान गए कि नाही? हमसे तुसे कोनो मतलबे नहीं हो भैया। जाता तो जाता नहीं का, तोका हम रोकी ता का? हम जाते हैं अपने रास्ता। जात है चुप्पे चुप्पे, अब कहूँ से अंदाजा के देखे तो कहाँ जात है, केसे बतलात है। हैं, काव काव बतलात है, लड्डुइया से बतलात है। जात है, बलाए रहा कि कहूँ और जात है। इनके परखी जरूर लागब आज हम। अरे बप्पा, कहाँ जात हो तू? इतना गुस्सा में काहे हो? केहू कुछ कहिस, जात हो, केहू झगड़ा वगड़ा कर दे हो आज? ई तो निकिया आई गए सामने, अब काव करी मैं? तक का पिंटुए काल भा रहा। अब निकिया आई गए, अब का करी? अब का बताई, कहाँ जात ही, कहाँ आवत ही हम, काव करत ही, काव ना करत ही, अब का बताई? बड़ी झंझट भय। अब डांट के भगा देब तब तो बहुत भारी पड़ जाए। पिंटू तो डांट के भगा देन, कौनो बात ना है ना, ओकर तो बात केहू ना ओकर, लेकिन निकिया के भगा देब डांट के तो जान लिया कि संझा के हमार घर मा पैठारी ना लागे आज। पिंटुआ गरमाइ जे, कहे, "हमारी बहिनी के तू काहे डांटे हो?" तू तो जान मनैया है, ऐसे निकिया कुछू ना कही था। अरे बप्पा, बोलत काहे नहीं ना? एकदम माथ वाथ सिकोरे खड़ा बाटे, पसीने पसीना होइगा तोहरे चेहरा पे। का है, इतना परेशान लागत है, गुस्सा न हो? अरे निक्की बिटिया, उ का है ना, तो ऐसे घबरा जात हू बच्ची। अरे ऐसे जात हन घूमे टहरे हैं गौना मा, का करी घर में बैठे बैठे जीव सकताइ जात। हम कहेन जाए कि घूम टहरे, अब का करी घर ही बैठे बैठे। और कुछू ना है, आवत रहे ना, ठिया लाग गए गोड़वा में। और गए चोटा, यही से पता नहीं कैसे गुस्सा लाग गए हमरे बहुत जोर से, यही मना कहे भुइयां खुअर डाई हम, इतने जोर चोटाई गए हैं। और का बताई, और काहे का ना गुस्सा नहीं निक्की बिटिया, तू तब अलगे न हैरान होइ जात, काहे का बापा हमारी सियाना है, गुस्सा आई गई। अच्छा तो कहाँ जात है निक्की बिटिया तू, कहूँ जात रहो का कि केहू खियरे बहिरियानी है? अरे नाही बप्पा, वो नहीं पिंटू भैया खियरत है, खाना ना खाए हैं भाई। तू खा लो दादा, खा ली ना, नहीं खियरत है ना, खा लेते छुट्टी पाई तो। सुबेरे कहन खा लिया भैया तो कहन हमारे भूख ही ना लागे। आज का जानी का खा लिया, मुझे भूख ही ना लागत है। उन्हें कब बस ये तो कन जाए देखी थुआ कमरा में तो ना है ना, बैठा हुआ है सोफावा पे। ते हरिया कहन तो तू मिल गए, का जानी कहाँ ऐठा जाता हो, तू गुस्सा नहीं। हुआँ से घर से आवता हो खावा का रसोई में से तो ना गुस्सा रहे। हियाँ उते का जानी का तुहे भूत सवार होइगा तुहे। माथवा सिकोरे मार लाल पियर भा बाटे हो। अरे निक्की बिटिया, कहाँ गुस्सा नहीं देखा हमें, हम तो हंसत ही, तुसे कहाँ गुस्सा नहीं बच्ची, गुस्सा ना है ना रे, ऐसे कहत ही ठिया लाग गए, गुस्सा आई गए ना, और का हुआ, चोटाई गया जात मनई तो कहे गुस्सा ना लाग जात, अबे कहूँ चोटाई गया तो ओकरे गुस्सा लगत, यह मन कहा तूर तार के बहाई दी, तो वैसे हम चोटाई गए, हमरे गुस्सा बहुत जोर लाग गए, का करी बिटिया। चला ठीक है निक्की बिटिया, हमें फंसावा ना, हम जात ही, नहीं तो हमें जो ना अब फिर लौट के आवे के बाद कुछ टहल वहल करे के बाद जाई देखिए खेत बारी से थोड़ा, और जा देखा है कहूँ है पिंटू आपन बला लिया खदाई देखा लिए, हमें जा दिया, हमें रोका ना, ऐसे अरझाए रहबो बतलाए बतलाए हमका। अरे तू जा बप्पा जा, तो हमार तो गाड़ी छूटती है, जा, हम का कर तुम्हें अरझाए रहबे। पिंटू भैया हमरे यहूँ ना है ना, का जानी कहाँ चला गए, जाई देखी कोठरिया में तना सोत है बिस्तर हुआँ बेडा पे। अतरी देर से आशा लखी ता पिंटू के बप्पा का जानी कहाँ चला गए, उनका पता ही नहीं लागतिया, का जानी कब अइहे कब नहीं, कहीं हम जब चला जाए अपने ऐसी तैसी पे है। चाहे अपन बेटवा बिटिया सुधरिहैं, चाहे ना सुधरिहैं। हम तो कहन बता दी इनका, इनका कंट्रोल कर लिया, इंटू, पिंटू, पिंटू का। नहीं तो यहाँ ऐसे भाई भी ला रही है, छुट्टी पा गई है। पेटोर बेटवा बा, वो छुट्टी हाथ धोए बैठी है। अरे यार लड्डू, कब आयो भैया तू? कब से हमारा आशा लखता का हियाँ खड़ा हुई के? अरे चाचा, आई गो, कब से लखत है, अब वही ना आए, वही ना आए, बड़ी देर होत रहे, अब हम चला जाए तो। चला भला आए तो गयो तू। अरे यार लड्डू, आई गन, बतावा मुला का है, काहे ता बलायो बेटवा, तू कौनो काम रहा का? कि कहू को कौनो बात बतवैया है? अरे चाचा, केहू को बात बतवैया ना रहन, तोहरे घरे के बतिया बतवैया रहन, एक ता तू का बलाए ने और का बताई? उ जौन तोहरे पिंटुआ बा, वही किंचा सुधार लेते चाचा, उ बहुत गड़बड़ाई जाता है। उ स्कूल के बहाने ना कौनो लौंडिया से मिले जात है, वही से बतलात है 24 घंटवा। एक दिन इम्तिहानवा दे, तू कहो इम्तिहान दिए नहीं गवा ससुरवा, उ गवा जौन है एक ठी लौंडिया से मिले। उ हुई से आ सीधा घर का कहे तू से स्कूल गए रहने। और इम्तिहान दिए कहियो ना जात ना पढ़े जाए। चाचा को समझा लिया, किंचा संभाल लिया, बहुत बिगड़ के बात होए पिंटू। वह हमकन बता दी, नहीं तो कहो बतौबो ना भे दुनिया साथे रहा थे। एक हम तुका बलाए नहीं है, अकेले में रहबो, समझा दिया, बता दिया, और काम वाम करता बलावे। और जौन तोहरा पिंटुआ रे जा बा, 11 बजे सोई सी ना, वही दिना ओका इम्तिहान रहा है, जान के सोइस चाचा। ऊ कहिस हमार मन ना कहत रहा पढ़े लिखे का, यही से सोई गा रहेनी। और जो अपने बुदुर बुदुर बतलात रहा, बनबनात रहा, बरबरात रहा, हम सुन गएनी। तो वही हम जान गए, वही तुसे बताई था, गोरजवा इम्तिहान छोड़ दी, सोहू रोजवा के। दुई पेपर छोड़ चुका पिंटुआ। वका समझाई लिया, चाहे पढ़े चाहे न पढ़े, लेकिन सुधर जाए, लौंडिया बाजिया न करे, नहीं बहुत बर्बाद होइ जाता है तोरे पिंटुआ चाचा। और का बताई तुम्हें हम। हे भगवान, हमसे ई उम्मीद ना रही कि यस हमरे पिंटू बेटवा करिहें। जा पिंटू, तू तो हमार मारे नकिया कटाए लेहो बेटवा, जस तू कइ देहो हमरे साथी। हम ना जाने तू ऐसे करबो भैया, जस तू करता हो। जा, तू मारे गंधुआ के बहाए देहो, तू कहूँ हम मुँह देखावे काबिल ना रहि गएन हम। जा पिंटू बेटवा, तू लड्डू भैया बताए न होत त हम एकर पिंटुआ के तनी शिकायत ना जानित, ऐसे ऐसे बा, ऐसे ऐसे करता है, तब तुमका भगौबे भवा कलिया कि तू हमरे घर से भाग जाओ। अरे तू जानत रहा कि ये लड्डू ये हमार बुराई कइ दइहैं, यही ना भगाइस तुमका भैया लड्डू, हम ना जानेने, लेकिन अब आज इनके हम टंगरिये तूरब। चल चली घरे तो बताई वही लागे। अरे मोरी माई, अब का करी? लड्डुइया ससुर सब हमरे बप्पा से बताए दी। सरजवा जौन बरबरात है न अकेले बैठ के, सरवा उहौ सुने रहा। अरे राम राम, अब तो हमार पिठिया लागत है आज एक्को बकला रह न जाए, जाए बकला बा पिठिया पर के सब आज हमार बप्पा निकल नहीं है। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब हम का करी भगवान। ई लड्डुइया के हमसे इतनी उम्मीद ना रही कि लड्डुइया हमारी सारी पोलिये बताइ दे, जितना ई जानत है, जौन कुछ से बताई ही। जा लड्डू, जस करता हो हमरे साथे, तू सब अच्छे किहे हो, सब अच्छे करता हो, कइ लिया जौन करे का है। कबो हमरो समय आए बताउब तोहार, तोहरे महतारी बाप से ना चुगली कहेन, ना तुमका लाठी से मरवाएन, तो कहो तू पिंटू का कहत रहे, बच्चा घबराओ ना।